बंसी बजे धीरे धीरे, श्याम तेरी बंसी बजे धीरे धीरे। आगे आगे राम चले पीछे से लक्ष्मण, आगे आगे राम चले पीछे से लक्ष्मण, बीचों में सीता चले धीरे धीरे। आगे आगे कृष्ण चले पीछे से गौआ, आगे आगे कृष्ण चले पीछे से गौआ, हाँ बीचों में राधा चले धीरे धीरे, बीचों में राधा चले धीरे धीरे। श्याम तेरी बंसी बजे धीरे धीरे, श्याम तेरी बंसी बजे धीरे धीरे। सासू अम्मा हो, खाना खाए का खाए लिया चले, आ दई दई नहीं, हमहू जाई जाए अपन और धंधा करे, फिर ना कहि दियो कि हमका खाना के पतोहिया नहीं पूछिस। अबे हमहू नहीं खावा खाना, तुमहिन का बनाई थे, हियाँ लाए के धर दिया बे टटिया ना, तो कहियो कि जौन है कि हमरे काशी अउती, हम तो रसोइया में खाई थे, भगता मनई, यही खातिर हम कहिन चलो खाई लिया चले। देखत, ई ताना बाना मारे आई कि हमका खाना पूछे आई है, हैं? ई खाना हमका पूछी तब यहाँ खाई, लीले बैठी होई, चार चार ठे पराठा, आ चाह ठूसे होई, आई बतावत कि तोहरे बगैर हम खाए नहीं ना बैठा खा, बड़ी सास का पतिव्रता बानी है। पूछा तो गुनाह, ना पूछा तो गुनाह, ई बुढ़ंचा का सकई मारे डारा था, हैं? इनके बगैर हम अबई तक का, आज तक का पूरी जिंदगी बीत गई, बिना पूछे खाना नहीं खावा आज तक का। लेकिन इनके सक मारे डारे कि चार चार पराठा ठूसे हुई हैं, हैं? सुबह खाली हम चाह पियन, खाली चाह। हम हुआँ देखे गएन कि खाली तोय चाह पिए। एक काम करा करो ना बूढ़ा, सुबेरे सुबेरे उठ के ताका झांकी करा करो रसोइया मइहाँ कि कौनी बहुरिया का खाती का पीती। का है ठीक कर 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 ना दे है? जाती कि तो नहीं जाती काम धंधा करे अपन, हमका खाए का होई तो हम निखार के खाई लेब। अरे तो सूधे मुँहे यह बात तहिनन से नहीं कह सकतू रही कि हमका खाए के होई तो हम निखार के खाई लेब। बड़ी सासू बरता बानी है सब, लीले बैठी रहती सबेरन से, आई हैं बड़ी नाटक करे डरामा, बिना सास का खवाए नहीं खाती। आजकल तो भलाई का जमाना ही नहीं ना। हम तो सोचेन चला पूछ लई तो खाई, जे जे खाए बैठी रहा बूढ़ा झुराव, तुम्हरे ज्यादा टेक बाढ़ा रहा तब। गई, चली गई नानी। सास बरता बानी है, बिना सास का खवाए नानी होरी नहीं खाती। खाना खाए जाई त रहन, खाना वाना खाए भा कि नहीं? हम तो खाए भयन, ड्यूटी पर रहन। अम्मा, अम्मा खाए भा कि नहीं खाना? अम्मा के तो बोलावे गई छोटका, बोलाए के ले आवे रसोइया मइहाँ खाए लिए। काली लइके गए न खाना तो दई दी न तो मार पर पराती रही, कहती कि हमरे तो काशी अउती हैं, हम तो रसोइया में खाए वाली भगत मनई, तो हम कहा रसोइया में बोलाए लाओ जा, काहे खातिन जब उन्हें चिल्लाए वाला काम रहे तो गई छोटका बोलावे, खाई लिए तो हमहू पंचे तीनी जनी खाई देवरानी जेठानी। अउ का, हमरी अम्मा के पहिले खवाए दिन करा तो तुम सब जनी खावा करो। अउर बड़की भौजी, बड़के भैया होर कहाँ? बड़कऊ गए खेतन में पानी लगावे और बड़की जिज्जी हमरे लगे बैठी। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, फिर अम्मा के खवाओ पियाओ। का जानी छोटकी कहाँ का करत, कहूँ लड़े तो नहीं लागी। एक बाजई तो बहुत जल्दी लागत है। अबे सासू अम्मा के बोलाइन के लइके नहीं आई, खवाए पियाए दई तो और काम धंधा करी। अब चना पीटे के परा है, मटर पीटे के परा है, थोर थोर करके निपटाई दीन जाए। ए सुना ना, अब कही आई हम? अरे यार, कही अउबे का बहिन, होलिन मान है, तनी जल्दी अब आयन है बम्बई, बार बार थ्वारे तनी जल्दी हमार मालिक छुट्टी दई, अबे हमका टेम लागी। तुमका तो हरदम में टेम लागत, कही त महू कहिया बम्बई घुमा लाओ, लई चला तो एक्को दई लई नहीं गए, आज तक का दू दू लड़का होई गे। हाँ, आई, आई, वह मौका आई। अबे अम्मा जौन है कि इजाजत नहीं दिहिस तुमका पंचन का यहाँ सहरे लावे खातिन। तुम पंचे चली आई है तो हुआँ घरन का काम धंधा को करी, हमरी अम्मा ख्याल को रखी, सेवा को करी, आय? चलो अच्छा ठीक है, फोन रखी थे। Hello, hello. का होई गे रे मंझली? इनकी अम्मा का सेवा महतारी का जिंदगी भर करे रहा, मर जाल के हमका पंचन का बम्बई घुमाए ले आवे एको बार। अरे ना ज्यादा दिन राखे तो महीने 10-15 दिन का घुमाए ले जाए, कब हमहू बम्बई देख लई। बियाह करके खाली सेवा पानी करे खातिर इनकी महतारी का कह के बियाह डार दिहिन बस। आ जे 14 दई बोलाव तिखारो न, जब घरे आवे का नाव नहीं लेती। मेहरिया हियाँ अकेले जब खेती पाती करे, घर दुआर संभरवावे, अपना हुआँ उड़ाती खाती। चलो अच्छा, अब की आवे तब की कह दीन जाए कि तोहू का लई जाए, सही बात आए। आए, जात ही कबो घुमाइन लावे तुमका पंचन का। ई का जानी छोटकी कहाँ का रही गए? बड़की जिज्जी, निखारो तई खाना खावा जाए। कहाँ गई बूढ़ा, नहीं आई का? हाँ बच्ची, जब तक सासू अम्मा नहीं खाती, केहू घर में खाना नहीं खात पतोहियन में, उनका बिना खवाई कैसे खाए लीन जाए रे? ये अपन पंचन का धर्म कर्तव्य ना आए। ए बड़की जिज्जी, तुम धर्म कर्तव्य लिए बैठी हो, चार बातें सुनाए डारिन बुढ़ंचा हमका। का सुनाए डारिन? कहती हैं कि ठूसे हुई हो चार चार ठे पराठा, लीले बैठी हुई हो चाह के साथे, अवाई हो बड़ी सासू बरतावा नहीं, आए? ई तब सासू अम्मा झूठ बोलती, हम पंचे खाली सुबेरे सुबेरे चाय पी लेत है, पराठा परेठी हम पंचे नहीं खाई, लड़िकवन का भले बनाए बनाए दे दे दीन जाए। ई सासू अम्मा का ना साकई खाए डारत है। यही से बड़कई जिज्जी कही त तुम निखारो और खावा जाए के बूढ़ंची के, हमरे गुस्सा ही लागत है। फिर प्यार से प्रेम से बोला त यहाँ ऐंठत है, ऐंठत तो ऐंठत ही है। चलो निखारी खावा जाए, पेट में चूहा कूदत है। बतावा भला इनकी कानून नहीं है, कही खइहैं फिर। कहती रही हमार जब मन करी खाए के तो हम अपने यहाँ पे निखारी के खाए लेबै। और यहाँ एक बार नहीं कहिन कि तुम तीन जनी जाओ खाए लिया जाए। का करी उनका मनावा जाए, हमरे तो लाग बड़की जिज्जी मारी भूख। सुबेरे गोहूँ काट के आइन, पेटे में चूहा दौड़ा थी, खाली चाह पी के गए न बस। उन्हीं का मनाई, कौनो काम धंधा तो करती नहीं, उठ के खाली बस बैठी रहती टुटू टुटू, तो कहाँ से उनके भूख लागे? अरे हमारे पंचन के जवान जहीन जू उनकी तरह थोड़ी। अब का भूख तो लागी नहीं है, सबेरे सबेरे गोहूँ काट के आन, भूख नहीं लागी? उनका खुदे सोचे चाहिए कि ला हम खाई पी लई, पतोहिया हमरे भरोसे बैठी है, अपन इन्हें पंचे खाए पिए, तो काहे उनके भरोसे ही बैठे का? वही रे सासू बरता, चलो खावा जा निखार निखार के। उनके भूख ना लागी तो का हमरे पंचन के भूख ना लागी? काम धंधा हम पंचे दिन भर उलरी उलरी करी, तो वही पंचे नहीं करती। अरे वही पंचे नहीं, वही पंचन में को है। हाँ हाँ, वही बुढ़न चाव। ला निखार खावा जाए। निखार रे छोटकी, तोही निखार दी। बड़की जिज्जी तुम निखार दी अपने हिसाबन से, हमका समझ में नहीं आत को कतना खाई। देखा था, खाना निखारे मा फती बनाए के धर दी ना, तब निखार नहीं पाए रही नानी होरी। बड़की जिज्जी तुम अपने हिसाब से निखारो, ई पता नहीं कम निखारे, ज्यादा निखारे, तुम निखार जाए। हले अब खात जा नानी होरी, बनाए के धर दी ना तो निखारे में इनका आफती। बड़की जिज्जी तुम नाप नाप निखार दिया, तो हमसे कम ज्यादा होई जात है, तो हमका पता ही नहीं चलत कहीं का कतना दई खाना। यही मा कम नापी जोखी। खाई बड़की जिज्जी? हाँ हाँ, खातू नन कौन गियारी कराई के, खावत जा। सासू अम्मा, अच्छा भवा तुम आई नहीं गए बे, मुँह जुठारे नहीं न। बैठा जाओ, निखार देई, गैसे लगे तुम बैठी जाओ, निखार देई तो हमहू पंचे खाई। का करी सासू अम्मा, रहाई से नहीं वहाँ रही, मारी भूख लागे रही, पेटे मा चूहा दौड़त रहे, हम कहा ला हम पंचे खाई भाई, आ जो तुम नहीं कर दियो, जब मन होई जब खाबे करी हो। उ तब सब ठीक है नानी, ई बतावत जाओ हमका, तीन तीन जनी घर मा हो, आय चूल्हा नहीं जलाई सकतू है, आय गैस सिलेंडर फ्री मिलत है? जवाब देतू कि नहीं देतू हमका, तुम तीनी जनी? अरे सासू अम्मा, अब सबेरे सबेरे 4 बजे उठी के चली गइन गोहूँ काटे, हुआँ से आन 9 बजे लौट के, लकड़ी कंडा रहे नहीं रसोइया में यहाँ, त हम कहा लाव झटपट गैस में दाल भात बनाई लीन जा, भूख लागी रही, लड़िकवनो का भूख लागी रही, जल्दी से दीना लड़िकन का खाए का। आखिर बुढ़ंचा एक बात बताओ हमका, गैस सिलेंडर का खाली घर में शोभा बढ़ावे खातिर धरी है? यही तनकी इमरजेंसी खातिर गैस सिलेंडर गैस रहत ही है कि मान लिया कहो कि भूख लाग गई, चटपट बनाई दिए, खाना बनाई लिए। हाँ, हाँ, नानी होरी, तोहरे पंचन के कूले काहे गड़ी आई? हमार बेटवा मेहनत करके के रुपया पठाई रहे, आय, अल्लाह को तल्लब करो हियाँ उड़ाओ। तोहार पंचन का थोरे कूले गड़ी आई, मेहनत तो रातों दिन हमार बेटवा करत ही, छींटा ढोआवत, तब कहूँ अल्लाह को तल्लब कर तू नानी होरी। गैस सिलेंडर इमरजेंसी मेहमान सीमान आए जाए, चाह पकौड़ी बनाई दिया, इका मतलब थोरे आए कि तुम खाना बनाओ नानी, इतना भूख लागी रही, चूल्हा नहीं बार सकतू रही तुम पंचे। ए सासू अम्मा, खाए के बेरी हमार पंचन का दिमाग ना खराब करो। सुबेरन से 4 बजे से गोहूँ काटी रहन, अब लागे भूख, फालतू मइहाँ तमाशा ना करत जाओ। कुकुर मइहाँ दाल या चाउर बनाई नहीं बड़की जिज्जी, निखार के खावत जाओ। निखार दे सासू अम्मा खाना, अबे जुठारा नहीं मुँह। कोई ना निखरिहा नानी, त हम खाना ना निखार के खाए पउबे, हैं? खाना निखार के एहसान करिहे हम पर, ले ले थरिया ली ले बैठ गई, हैं? सास कहिया नहीं बनाई सकी कि ला 2 मिनट और इंतजार कर लई त जाके खाई। बताए रही कि मुँह नहीं जुठारा निखार दे, एहसान करे जाए रही, हैं? धर्म कर्तव्य अपन अपन भूली गई सब जनी। यह मैया बापन के सबकी सब सीख के आई अपने अपने नैहरियन से। सासू अम्मा, हम प्रेम से बात करी, खाए को खाना निखार दे, खाए के बेरी ज्यादा खइया से ना करत जाओ, ठीक है? हाँ, एक बात और कान खोल के सुन लियो बुढ़ंचा, हमारे पंचन के नैहरे तक का ना जात जाए, धर्म कर्तव्य मालूम है। बुढ़ंची कहिया जा पूछे गए तो दुनिया भर के कलाकारी झाड़े रही, नाटक चाटक करत रही, आ जैसन थरिया लइके बैठे ना आए के कानून नहीं करे हिया। हम ई खाना खाबे न करब नानी होरी, खाओ खाए के हमका दूसर खाना बना चूल्हे मइहाँ। जब तुमका पंचन का पता है कि हमरे गैस से खाना खाए गैस बनत है, तब अहिनो गैस का खाना जान जान के बनाउतू है नानी होरी। चाहतू है कि बूढ़ा मरी जाए तो हम अगुवाई लई सब घर दुआर। सासू अम्मा, काहे खातिर अपन जू जराउतू, हमारा पंचन का जू जराउतू खाए के बेरी आए? अब तुम गैसे पर का खाना कहियो ना खाइयो ना खातू है। नहीं, नहीं, हमका गैसे पर का खाना ना चाहिए, हम कहियो नहीं खाई, समझ गई? हमका चूल्हे पर का बहिन खाए के तड़ातड़ बनाओ, और दाल भात नहीं बनाओ, सब्जी रोटी बनाओ। हमका गैस पर का खाना खाए के हमरे गैस बनत। ना बनाऊ भाई, हैं, नहीं तब हुआँ से गेहूँ काटि के आए, सोचा लाओ खाए वाए के आराम से जौन है कि थोड़ा आराम कइ लेई, नहीं संझा ताई फिर जाए के परी काटे। अब इनके खातिर हम चूल्हा बारी दोपहर मइहाँ, गर्मी मइहाँ। कौने लंबरदारन के बिटिया आही तो तुमका गर्मी लागत है? बताई कौने लंबरदारन की बिटिया आही, बताई? का कहवार बूढ़ा, लंबरदारन की बिटिया काहे, मतलब का तोहार? साफ साफ कहो। बोली ना मारा बोली, सीधा गोली मारा गोली। ए, ज्यादा पकपकाव ना हमरे लगे, ठीक है? खाना बनावत जा चूल्हे मइहाँ, गैसे पर का हम ना खाब, नहीं लगाउब अपने बेटवा पर का फोन बहिनी। लगा बूढ़ा, लगा, देखी तोहार बेटवा टेटवा बम्बई से का करत है, का उखाड़ी ले आत है, लगा फोन। हाँ, हाँ, लगा फोन। ऐसे लील लेती हैं, हम देखी तो नहीं का गैसे खाना तोहरे खाए। खाए के बेरी खइहैं से करे जरूर आए जइहैं, यही खातिर हम पहिलवे पूछ पछोर लीना कि खइहैं कि ना खइहैं। अरे का भवा बनवारी का महतारी, बड़ी देर से डेरवार फांद फांद दुनिया भर के टोला मोहल्ला का मनई अपने अपने अटरियन पर से जौन है कि लड़ाई खाई देख रहे हैं तोहरे घर के, का हंसी का हंसारा करावत जातू है। का करी सुंदरिया बच्ची, देख नहीं लेती हमरे घर के दशा? देख ले, देख ले अब का हाल है, तीन तीन पतोहिया हुआ त भाई हमका खाना नसीब नहीं ना। का करिहा बनवारी के महतारी, यही दशा सबके घर के। चला हमरे घरे, तुम हमरे घरे खाओ, चले नाश्ता पानी करो, चले खाना वाना बनी गया, चला आओ। हाँ रे बाप रे बाप, सासू अम्मा कैसे हमारी पंचन के बेइज्जती करावे में जुटी हैं। चलो बहिनी, खाना वाना खवाई दिया, चले। देख लिहा बड़की जिज्जी, देख लिहा अपनी बूढ़ा का हाल। हाँ बहिनी, मानी गए न। अरे दादा रे दादा, बतावा भला, सबेरन से ही खाने में डरामा होई रहा। हैं? पूछा पछवारा गा सब गवाह। और सिलेंडर देख के डरामा कर दीन, अब हुआँ गई है बेइज्जती करे टोला मोहल्ला में कि हमरे पतोहिया खाने नहीं देती, पूछती मनई का कही? बड़की जिज्जी, उनका थोड़े कऊ कही, यह कही तीनी पतोहिया जानबूझ के एबित करती हैं। आ यह खबर धीरे धीरे टोला मोहल्ला वाले पहुँचाए दे हैं अपने अपने मनसवन लगे। कहिहैं कि देखो पतोहिया खाना नहीं देती तोहरी पंचन के दुलहिनी, तब टोला मोहल्ला में खाए आई हैं। ई बात तो एकदम सही कहे मंझिला। चलो पहिले इनका लौटारा जाए, खाना वाना खवावा जाए, नहीं ये खबर पहुँच जाई बम्बई तक का। अबहिने आवत होइहैं बड़कउओ खेते से पानी लगाए के, अब वी जनिहैं तो वी हमका बरबरइहैं, गरियइहैं, मरिहैं ऊपर से। चलो बड़की जिज्जी, चलो बड़की जिज्जी, इनका बोलाए के जबरदस्ती पकड़ के लावा जाए और इनका अच्छे से आज ठूस ठूस ठुसावा जाए। चलो मिशन बूढ़ा कंप्लीट करा जाए, इनका मिशन बूढ़ा का खाना ही आज खवाई दे अब। का जानी कहाँ कहाँ से बूढ़ा बोलाए के ले आवती, मोटका होरी खाना नहीं बनाए के दे सकती अपनी सास का। खाए ले बनवारी के महतारी, खाए ले, हमारी पतोहिया बनाई से देखा, हैं? सब्जी, रोटी, माठा, चटनी। का करी बहिनी, आज ई दिन आई गए, ई दिन आई गए कि दूसरे के हियाँ खाए के नौबती आई गए। का कहतू बनवारी के महतारी, अरे हम तोहारी कहूँ दूसर दूसर ही हन, घरे परिवार के मनई साथ दिया तो मुसीबत में यहाँ टोला मोहल्ला का, हैं? पड़ोसी नहीं आई तो एका मतलब थोड़े है कि हमरे कहू के हम उम्र के कहू के दुख मुसीबत परे तो ध्यान न दीन जाए, एक दूसरे के सबई साथ दिया था। कल का मान लिया हमारी पतोहिया खाना न दई तो का तुम न दिया हम? अब यही तना टोला मोहल्ला वालेन में बेइज्जती करवउबे ना, त ई खबर फटाक से हमरे बेटवा लगे पहुँच जाई, त हमार बेटवा अइहैं इनका धमकियइहैं तीनों के तीन इनका अच्छन से। खाए लिया बनवारी के महतारी, अब ज्यादा सोचा समझा ना, खाए लिया। सब्जी रोटी बहुत पसंद है, खाए ले। खाए ले बनवारी के महतारी, हमार पतोहिया बहुत नीक नीक खाना बनावत है। हाँ बहिनी, देखा सुनन तो बड़ा नीक लागी रहा, खाए लीन जाए। देख लिहा बड़की जिज्जी, हैं? गैस सिलेंडर रखा, गैस सिलेंडर रखा, गैस चूल्हा रखा, वही में इनके खिया खाना बना है, चटकीला खिया। अब वही कहिया, अब खाए जाती बुढ़ंचा, अब ना इनके गैस बनी। अरे वाह, आई गई मोटका होरी, अब बैंड बजी बूढ़ा का। चली रहे बूढ़ा मोटका छोटका हुनका फंसावे, उल्टा अपने ही फंसी गई। ए बुढ़ंचा, सूधे उठी जाओ, नहीं बहिन तुमका हम बतउबई अच्छे से। अब ना तोहरी गैस बनी गैस के खाना मा। का सासू अम्मा, काहे खातिर हमका पंचन का झूठी मूठी में फंसावे में लागी हो, आय? अपने बेटवा से कचरवावे में लागी हो, आय? हुआँ तो कहे हमका गैस से खाना नहीं खाए के, चूल्हे में बनाए के दिया, अब हियाँ आए के बैठ के खाए लागी गैस से खाना बनाए। अब नहीं तुम्हरे गैस से खाना में गैस बनी। मने ई का कहा तू पतोहिया, समझे नहीं कुछ हम। बताई तो काकी, रही जाओ, हमरी सासू अम्मा कहिन हमका तुरंत चूल्हे में खाना बनाए के दियो, हम गैस में खाना न खाबे। मने काहे खातिन कि जौने गैस में रोज बनावे ना चूल्हे में बनावे, इतनी कंजूसनी है। कमाए कमाए तीन तीन बेटवा इनके दे रहे, आए गैस भराए के धरे जाए रहे सब कुछ, लेकिन खाना बनावे इमरजेंसी में गैस में नहीं देती हैं। वही में नौटंकी ऊपर से करती हैं कि हमका तो गैसे में खाबे बनावा खाना तो हमरे गैस बनी। देख लिहो काकी, तोहरी सहेली आही, तोहरे हियाँ फिर कैसे खाए ले रही गैस का खाना बनावा। ई का सुनी त बनवारी का महतारी, ई जौन तोहरी पतोहिया कहती एकदम सही बात आई कहती। बहिनी, जब तुमका गैस ही बनत है, त तो बहिनी हमरे किहाँ तो सामने सिलेंडर और गैस चूल्हा रखा, हमरे किहाँ हमार पतोहिया गैस में बनाइस है। तब तो तुम एको बार मना ही नहीं करियो कि जौन है कि हम ना खाबै। आ झूठ काहे बोली कि हमरे पतोहिया खाने नहीं पूछती? तुम्हरी पतोहिया तो बराबर ही खाना पूछिन आज। अब चुप्पे चल दिया कि अब बेइज्जती होए का बाकी है। अपने घरे लीला चले खाना। देख लिहो काकी इनके कारस्तानी। हाँ बहिनी, हम नहीं जानित रहन बनवारी के महतारी इतना झूठी बोलिहैं। काहे खातिन बहिनी झूठी बोली? ई मारे ना कि हमारी पंचन के मनसवा इनका जौन है कि अच्छे से सुधियावे, यही खातिन। देख लिहा बूढ़ा, तोहू देख लिहा अपनी सहेली सखियन के कलाकारी, तोहू कम नहीं ना। अपनी अपनी पतवाहन खातिन केहू कम नहीं ना। का रे, केहू के सामने अपने घर के बेइज्जती करब जरूरी रहत है, हैं? का है, हम तोका कई दिन का लठ मार देई तो उनका तोहू कम नहीं ना। सासू अम्मा गिनाई तोहारी गलती? नहीं, नहीं, रहा दे, अपन काम धंधा करू, गलती गिनावे है बड़ी। बड़ी नी गलती गिनउबे, छोटी मोटी ना गिनउबे, जे कहीं गिनउबो करब त। अब खाए लियो खाना, तब आइने हम पंचे खाबे। टोला मोहल्ला भरे में बेइज्जती कराओ ना हमारी पंचन के। हाँ, ज्यादा कासी आवती हुए तो जाओ, गैस चूल्हे लगे बैठ के खाए लियो जाए। हाँ, चूल्हे में खाना बनाई कि ना बनाई, यहाँ बताई दियो कि गैसे वाला खाए लिया हो। ज्यादा कासी आवती हुए तो बैठ के खाए लिए जाए रसोइया में। यहाँ हमारी पंचन के बेइज्जती करावे चली रहे बुढ़ंचा। खाए लिया नहीं कहियो कि पतवाहे पहिले लील लिहिन, आ सासन के पूछबे नहीं भई। आज खवाइन के तबई खाब। ई तो बैलाइन गई दोनों, तोहू साथेन बैलाए गे रे पतोहिया। बैलाए के परता ही, हैं? हमारी पंचन के इतना बता सेवा तोहारी करी, आए तबहिन हमार सब जनन के बेइज्जती करावत जातू, तोहरे शरम नहीं आवत सासू अम्मा? जतने सोची ना बोली, ना बोली, ना बोली, बड़ी बड़कवाहिन मुँह दाबे रही, ना बोली, वतने मुँह खोलवाउतू है। मतलब खाली बोलबे भई बड़कई जिज्जी, हमार लगत है तो हम कुछ औरे करी त। हमार लागे ना सास ना हुए तो इनका हम कलाकारी और अच्छे से दिखाई दई फिरी। अच्छा ठीक है, पकपकात ना जाओ सब जनी बिना मतलब का। हमार मुँह ना तका सब जनी, ले आवत जानी खानी खाई, खाई लिया वैसा है। नहीं, नहीं, तुम ठूस लियो बुढ़ंचा, तुमका ठुसवाइन लिलाइन के तब्बे लीला बाजू। हाँ, हाँ, खाई लियो, अब तनी भूख नहीं लाग, सबर कर लिया 2 मिनट और। हम कहेन ना कि ले आओ हियाँ साथ में खाई लियो आए बैठ के। जा रे छोटकी, निकाल ला अपना सबका, भूख त लागी नहीं। बुढ़ंचा नहीं के, पहले न बताउती ते लगे साथ आए निखारी के ले आई। तुम तो शुरू करो सासू अम्मा, खाओ लौटा ही छोटकी। नहीं, नहीं, साथे ले आओ, साथे खा जाओ। बैठा तो नहीं, तुमका अलग से नेवता दिए परी, खातू नहीं छोटका। खा लिया जाओ सब जनी। बड़की जिज्जी, बहुत दिन बाद इस सास पतवाहन का साथे खाई के मौका मिला। हाँ बड़की जिज्जी, नहीं तो सास पहिले खाई लेती तो हमहिन पंचे खाई तो बाद में। आज फाइनली सासो कह दीन कि लया सथाए बैठ के खाई लिया वाए। तारीफ है करतू कि ताना है मरतू? सासू अम्मा, तारीफ है कीन जात है। अब खाई न लिया तू, अतने प्यार से बोली रही तो। चाहे जस हुए पतोहिया, खुशी मन से तुमन जे पूछतू जततू, चटकिलिया घरे गए न, भले लइके वही के सास गए रहे, हमका बोलाए के खाए जाए रहन, लेकिन वह मुँहे बनाए के खाना दिहिसी, खुशी राजी से नहीं दिहिसी। आपन घर वो अपना आए, आज पता चली गई। तबहिना तो सासू अम्मा तुहार आदत ही सुधरे के नहीं ना, नौटंकी तोहू खूब कई लेतू, तुम कम नहीं ना। अरे, अरे, मजाक करी, खा लिया अच्छा। सासू खाना अगर हो मलाई, बहुओं की करो तुम बड़ाई। सासू खाना अगर हो मलाई, बहुओं की करो तुम बड़ाई। हो बहू कानी मिले चाहे खुथरी मिले, हो बहू कानी मिले चाहे खुथरी मिले, हो बहू कानी मिले चाहे खुथरी मिले, कहना रूपवती घर आई, बहुओं की करो तुम बड़ाई। कहना रूपवती घर आई, बहुओं की करो तुम बड़ाई। सासू खाना अगर है मलाई, बहुओं की करो तुम बड़ाई। हो बहू मोटी मिले चाहे नाटी मिले, हो बहू मोटी मिले चाहे नाटी मिले, हो बहू मोटी मिले चाहे नाटी मिले, कहना लक्ष्मी मेरे घर आई, बहुओं की करो तुम बड़ाई। कहना लक्ष्मी मेरे घर आई, बहुओं की करो तुम बड़ाई। हो सासू खाना है दूध मलाई, बहुओं की करो तुम बड़ाई। हो सासू खाना है दूध मलाई, बहुओं की करो तुम बड़ाई। देखे बहिनी, सासे होती नहीं है, सास का दुलार जैसे आम का अचार खट्टा मीठा। हाँ बहिनी होरी, कबो प्यार, कबो हँसी खुशी, कबो नफरत, ई तो सब सास पतोहन में चलई करत है। बाकी आप लोगन का ये वीडियो कैसे लगी बहिनी होरी, जरूर कमेंट करके बतावत जायो, ठीक है। अब काल एक बहिनी यहाँ कमेंट करिन है कि बहुत दिन हो गए, नाम ले लीजिए, तो अब नाम ले लेते भैया बहिनी उनका काल वाली वीडियो में जितने लोग कमेंट करिन है। तो बहिनी कमेंट करिन है राधिका, लिखिन है कौन कौन देख रहा है, ओनली सिंगल कौन। हाँ तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, आप पूछत जाओ सिंगल कौन है, हैं? बहुत बहुत दिल से धन्यवाद राधिका बहिनी आपका कमेंट करे के लिए। नेक्स्ट कमेंट है बहिनी, वकील नाम से आईडी है, तो लिखिन है अब नाम ले लो जीजी सानिया खान। हाँ हाँ हाँ, याद आ गया, सानिया खान बहिनी कहिन है कि जौन है कि अब नाम ले लो, बहुत हो गया है। तो अब नाम ले लो जीजी सानिया खान, बहुत हो गया। तो बहिनी नाम ले लीना है, आप काहे परेशान होतू है? बहुत बहुत आपका दिल से धन्यवाद। और आप तो बहुत अच्छे अच्छे कमेंट करा करतू है रोज है सानिया खान बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका, ही इतना प्यारे प्यारे कमेंट करा करो बहिनी। अगला कमेंट है बहिनी इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है वाह मजा आ गया, आज तो मोटका जीजी ने कमाल कर दिया। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, हमारी बहिनी बहुत अच्छे अच्छे कमेंट करा करती है इशिका शर्मा बहिनी है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है जीजी आप बहुत सही हैं, आपकी दोनों देवरानी बड़ी चालाक है। नाइस वीडियो, संध्या ज्ञानपुर से। हाँ बहिनी, अब घर मा कहत नहीं न, इतने बासन तो एक तेज, एक ज्यादा, एक बड़ा, एक छोटा, तो वही हाल है, कौ तेज है, कौ नम है। अब नम रहायु का परत बहिनी, अब का है, अकिल गुण है तो नम रहायु का परत है, नहीं तो फिर घर मा रोजे महाभारत मची रहे। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है पूजा कुमारी बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा स्टोरी लगा, हंसे वाली इमोजी दीन है बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। पूजा बहिनी इतना प्यारे प्यारे कमेंट करा रहा करो सब लोग, अपने अपना प्यार सपोर्ट इतना दीन करो। अगला कमेंट है दीपा मिश्रा बहिनी का, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है, आईडी है आर मिश्रा के नाम से, हंसे वाली इमोजी दीन है। जो भी है भैया बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है सोनू खान भैया का, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है अंकित यादव भैया का, लिखिन है अच्छा जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है नीता कश्यप बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, हंसे वाली इमोजी दीन है, तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद इतना प्यारे प्यारे कमेंट करे के लिए। अगला कमेंट है सोम राजकुमार के नाम से आईडी है, लिखिन है कि जीजी बहुत मस्त लगती हो आप, हार्ट वाली इमोजी दीन है। भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, जो भी हैं बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है विशाल वर्मा, मनीषा वर्मा, अयोध्या की पूरी फैमिली है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपकी पूरी फैमिली का, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है साड़ी लेस के नाम से आईडी, लिखिन है आज मोटका से खुश हूँ मैं, कुछ तो हिम्मत दिखाई। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो यही के साथ जौन कल गेहूं की कटाई वाली वीडियो बनी रहे, वही में जत्ते लोग भैया बहिनी कमेंट करिन ना, सबका नाम ले लीन गवा है। और जौन प्यारे प्यारे भैया बहिनी नहीं कमेंट कर पावत है, उन्हन का बहुत बहुत दिल से धन्यवाद। और पूरी यूट्यूब फैमिली जौन देखत हमारे, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत बहुत दिल से धन्यवाद सबका। तो यही तना आप सब अपना अपना प्यार और सपोर्ट बनाए रखो। बाकी जौन है आज का वीडियो रहा है सास का दुलार जैसे आम का अचार खट्टा मीठा, ठीक है। तो आप लोगन का वीडियो कैसी लगी? अक्सर ही तना घर परिवार में नोक झोंक छोटी मोटी हुआवे करत, लेकिन घर परिवार एक रहन का परत। बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी, कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर दिहो आए। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, चैनलवा का जरूर सब्सक्राइब कर लीन करो आप लोग, हैं। और वीडियो को लाइक कर दीन करो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर दीन करो। तब तक के लिए भैया बहिनी और मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।